तोहरे में रोए बिना माई के बिटियावा, ससुरे में रोए बिना माई के बिटियावा। भैया बहनी लोग, आज जाइत है अपने घरे, नैहरे अपने। जाई देखी लड़कन से कही एक आध जने चल लें तो चल लें। खैर, अब तो पुरान चिरान होइ गएन, बहुत दिन के होइ गएन, अब इतनी नाई टेंशन धरत। पहिले जब नई नई रहन तो एक एक दिन गिन गिन काटत रहन, अब तो एक महीना रही, एक साल बाद जाई, कौनो दिक्कत नाई लागत। कल्लुआ, ए कल्लुआ। देखा दहिजारे के कैसे नजर गड़ाए बा मोबाइली में। ई ना कि पलट के देख ले, महतारी बलावत है। हैं, नाही, ओहमा से निगाह एक सेकंड हटे ना। ये हमारे दोनों लड़के थरिया थरिया हुरि लेइहैं और लइ लइ एक एक फोन बैठ जइहैं दुआरे। यहीं नेटवर्क पकड़त है, या तो छत पर दुई तल्ला पे चले जइहैं। आपन एक एक कोने बैठ के एक ठो गेम खेले, एक ठो वीडियो रील देखे। यह दुइनों का काम है, ना घरे में कुछ करे ना धरे। हैं, एकदम से इनका बर्बाद कर चुका है मोबाइल। हमरे एक बात ना समझ में आवत अम्मा, तू काम ना बताऊ, तू सिर्फ ताना मारत हू। काहे इतना तनवा मारत हू? कौनो हम तोहार सास नंद होई? हम कहेन हमरे पित को अपना लगाया हैया कटऊ, नाही तो धई देब दुइ तीन ठो, समझा? हम कौनो कामेन से तुहका पूछत ही। हम जात ही मामा खिया, चलबे? नाय, नाय, हम ना जाबे। एहरी देख पहिले। का हुआ, बतावा? हर घड़ी हमहिन का परेशान करत रहत ही। तुहे हम कुछ ना कहत ही। ई कहत ही नानी बुलाए हैं, चलबे, बहुत दिन होइ गए ना देखे। नानी कहत रही ही लड़िकवो का लइके आऊ, बहुत दिन से देखे ना ही। अम्मा तू नानी का यहीं ले आऊ, हम ना जाबे मामा खिया। अच्छा, वे 80 साल के पुरनिया हियाँ तक चली आवे, लेकिन तू 10 साल, 12 साल के जवान ना जा सकते। तुमका हम जवान नजर आई थी, अबहीं हम लड़िका आही। हुआँ गए कवन फायदा? कवन फायदा नाय बाटे, चलबे एक जोड़ी कपड़े मिल जाए। आ हाफ कच्छा पहिरे टहरत हा, सालन से नाय गया, को पैंट ना पाया। मामा खिया जात है तो एक ठो पैंट तो पाए जात है, कुछ दिन का तो का हो जात है, ई जो चड्ढी पहिरे टहरत है। चला। वह कपड़ा का केवल नामे नाम रहत है, इतना सहत रहत है कि पूछा जिन, सस्ता वाला पकड़ाए देत है, वो साल भी ना चलते, फाट जात है। दान के बछिया के दांत नाय निहारा जात, सस्ता ही देत है, देत है तो सही, हैं? तोहरे हियाँ से के का पाए जात है? तोहरे तो आवत है बुआ के लड़के, कुछ पावत है? तोहर आजी कुछ दियत है? अरे वाह अम्मा, आज तो बुआ के पक्ष में बोल गऊ। वास्तव आजी जब कुछ दिए लागत ही तो सबसे पहले तू ही भरुआत हू। ई हैया काटा हमार सास नंद फेल किहे बा। हम जानत रहेन ऐसे न बोले तुरंत। चले खो तो चल, नाही तो जवाब दे, फालतू बकवास ना कर। अब बताए तो देहेन कि हम ना चल पउबे। ना जा हैया काटे, यही मोबाइल देख धस आँख फोर। ए बिट्टी, ए कलीवा, कलीवा टलीवा। का बा अम्मा, सीधे नाव ना ले सकतू? का होइगा? कलीवा टलीवा कहत हू, अबे भौजी होती और सुनती तो वहू काल से कहब शुरू कर देती। तुका कुछ जनात ना है कि निक के नाव बिटिया के लेवा करी? भौजी तोहार हियाँ है, उ गए है बजारे, हमहू देख के बोली थी, जब उ ना रहा तब्बे अस कही थी। चला, इतना तो गनीमत है, अतरा सोच समझ के बोला थी। अच्छा चल मामा खिया घूमि आओ, दुइ दिना रहबे, तीसरे दिना चली अइबे। नहीं नहीं, हम मामा नानी खिया न जा पइबे। काहे? का करबे हियाँ? कुछु ना करबे, हुआँ खाए पिए के जुगाड़ हमार ना हो पावत। वाह, देखियो अम्मा, एकै पेटन के परी रहत है, चाहे जहाँ जाई अपने खाइन के जुगाड़ में रहत है। और वस कहत है हम खाइत ना है। हाँ तो तोहरे तरह ना यही ना कि हम एक के दाम 20 रोटी भरी ली, एक एक दू दू ठो खाई थी। और वैसे हुआँ कम खाना वाली बात ना होत है, हुआँ मामी अच्छा खाना नाहीं बनौती, हियाँ भौजी निक के बनावत है। वाह अम्मा, आज देखत या कौने मेर बतलात है कि भौजी नीक के खाना बनावत ही। वास्तव भौजी के मुँहे पर बताए देत है, नून मिर्चा ई कम बा, ऊ कम बा, भौजी के जारे रहत है। ये पीठ पीछे कहत या मामी से अच्छा खाना भौजी बनावत ही। कतनी दुई मुही बाटे। आज हमरे एक बात नाहीं समझ में आवत है अम्मा कि सूरज पूरब से पछुआ है का? आज तू बुआ के पक्ष में बोलत है, कलीवा भौजी के बखान करत है, का बात है? हैया काटे, फालतू ना बोले, नहीं एक लात मारब पीछे गिरबे, मुँह भर माटी खाबे, समझे? ई दहिजार ऐसे जीव जारे वाली बातें बोलत है। ई ना कि बूढ़ पुरनिया नानी यहाँ चले देखि आवे, बलावत रही, फोने पूछत रही, तब नाय। नानी कौनो हमार अकेली अही? नानी तो भैया के अही, ओनही का लेहे जा। अकेल कौनो हमरे पीछे पड़ब जरूरी है? तनी के रिचार्ज कराए ही मोबाइल, अब घाम निकरब शुरू भा है, तनी छुट्टी चलती है 2-4 दिन के, तनिक के एक आध दो पिक्चर देख ली, चार छह गेम खेल ली, तो चाहे हुआँ नानी का सुनी। वैसे एक बात यह है, नानी का हम मानब कि नानी बड़ी हिम्मती यहाँ। हमका जे एक बार बोलाए लेत है, हमार शकल देख लेत है, दोबारा ओका हिम्मत ही नाई परत बोलावे का। नानी दोबारा से फिर बोलावत हैं, एकर मतलब आ कि बड़ी हिम्मती ही। ई हैया काटा केतना बकवास करे जानत है। भैया के नानी अही, तो भैया अपने मेहरारू के लइके बजारे जइहें या महतारी के लइके ननियौरे जइहें? उनका तो वो एक गुलामी करत मेहरारू के नाई चुकत है। दिन भे बजार, दिन भे बजार। सबेरे न ओसे हैया काटे से कहे रही, हमका लइ चले छोड़ी आए नानी किया। तब वह छिपकलिया हमहू से पहिले तैयार होके चली गई। है नहीं तो। देखा तहा भैया बहिनी लोग, हैया काटेन हमार बिटिया बेटवा कैसे उछिन हो जाए लायक अहाँ। एक मिल नाय चाहते कि साथे चला जाए। अब इन्हन का साथे लइके गए हम का फायदा है हमार? बूढ़ा न टोकी है, जैसे कहिए कि काहे गऊ, काहे गऊ जाड़ा के महीना, जुरते कहि देबे। कल्लुआ कहत रहा या कल्लिया कहत रही या बेटउआ कहत रहा हमार कि नानी चला देखि आई, चला देखि आई। लेकिन अब हमरे पास कउनो बहाना नाई है। आप सब बतइहें, बात सही रही कि नाई? एक बहाना से चली जाइत, बूढ़ बुजुर्ग महतारी देखि आइत, लेकिन जात ही कउनो बूढ़ा के हमें चाप नाई चढ़ी ही। आपन महतारी थोड़ा छोड़ देब बूढ़ा के जाती। चलें, आप सब बतइहें, लाइक, कमेंट और शेयर करिहें हमरे लड़कन का व्यवहार कैसा है हमरे लिए। और आप सबसे एक बात हमें ई कहे के है कि आप सब वीडियो तो देख लेत हैं, पूर मजा ले लेत हैं, लेकिन कमेंट नाई करते, ना लाइक करे। यह बात का हमका दुख रहत है। तो यह वीडियो में हम आशा करबे कि ढेर के कमेंट आए।